पतोह रानी, हे पतोह रानी, कहाँ रहि गयू? तोहरे लोग त आई है मगनी, है मगनी। ई नाई कि बूढ़ा बनाई है नीक नीक पकवानी, चलि के खाइ ली खाए। देखा दादा, एन्हरिया कतनी ढुढुसही बाटी। हाँ, ई नाई कि जल्दी से हाथ गोड़ मुँह धोइ ली, आ जाई का अन्न खाई, अन्न, अन्न से ही भला हुआ वाला बाटा, हवा पी का नाई मनई जी। का होइ गे रे पतोहिया, त मलइयन का तन मुँह बनाए है, हाँ? कुछ बोलिस बाटइ का बनवरिया? तोहरे बनवारी बेटवा कुछ नाई बोले हैं सासू अम्मा, बस ओतना दिन वहाँ रहे ना सासू अम्मा, आराम नाई करे के मिला, ना सही से सूते के मिला, ना बैठे के। ई के नाते कही त खाना पानी बाद में खाब, दु चारो दिन नाई खाबी ना, तब हमारी चली जाई। जाने, हम जाइत बाटे सूते, जाओ अपने दोनों पतोहियन का खवाई दियो, अपने बिटिया का खवाई दियो। ऐसा कैसे नाई खाबू? ऐसा कैसे नाई खाबू? इतना मेहनत लगाई के हम अन्न बनाए हैं यानी। हर वक्त तोहरे लोग ऐब निकारत हियो, ई के नाते नाई खात होबू खानवा ना कि बूढ़ा नीक नाई बनाए है, नीक नाई बनाए है। अरे तोहरे ही लोगन के खाना त लज्जत ही रहत ही, हमरे खाना में लज्जत थोड़ी ना रही। हमारी खाना दादा जैसे लागत है इनका लोगन के लिए जहरी माहुर हुए। जय जनी खात ही तय जनी मुँह बिचकावत ही। हमहू खाई थे हुए अन्न, हमें त नाई लागत है कौनो खराबी बाटे। तोहे ना मोटकऊ, कहि देउ चटक पटक चाही खाई के, चटर मटर खाई के, तू अपन ढीड़ा भरे रहती बाटिउ। ई के नाते खबवा नाई खाबू नाई। अब ऐसे भी बूढ़ा के हथवा खबवा खाई लेबू, त उ जहर माहुर रहती बाटे। मरी जाबू, मरी सुलंठी जाबू, धसी जाबी धरती में, भगवती माई तोहे उठाए लइ जइहैं। तोका लागत बाटे ना हम नीच हनी, हमरे खाब बनावे नाई आवत, हमें कपड़ा धोवे नाई आवत, हमें गाय गोरू का सानी चलावे नाई आवत, कोयर काटे नाई आवत। तोका लागत बाटे हमार माई दादा हमें कुछ सिखइबा ना कीन, हम अल्हड़ गवारी हनी। हाँ। लेकिन हमारी कहे के मतलब ई त नाई रहा सासू अम्मा, हम बस एतने कहन दादा कि हम थके हन, हमें आराम करे दियो। जाओ हमार सासू अम्मा, तू त हमारी थकान दूरी कइ दिहू, थकान। दूर होइगा ना रे थकानी पतोहिया। चली, अब जब थकानी दूर होइगा ह तोरी, त चली का अन्न खाए अन्न। जाने, दु चार दिन नाई खाबे चली जाई, हमहू समझित बाटे। लेकिन मोटकऊ, ई जवन तोहरे देहिया में चर्बिया बाटे ना, चर्बियानी जवन बाटिउ, उ चर्बिया नाई कामे आई। हाँ, जांगरी बिल्कुल खतम होई जाई, अन्न तुहै जांगरी दियाई। जानियो? चल, अब ढेरी नौटंकी ना कर, थकी हारी बाटे, हमहू समझित है, लेकिन अन्न खाई ले, फिर आराम कर, नाई बूढ़ा तोसे बर्तन मजवइहैं, जाने? ये दादा, जब हमरे आई गहन त तुहे बर्तन माजे देबै? ठीक बाई, ठीक, आज हम माज लेबै, तोहरे आज आराम कइ लियो, बिहान से तोहरे कुल किहब काम वाम। अरे, एतना नाई हम बुरी हन, जेतना तोहरे लोग सोच के बैठी हुआ भीतरी भीतरी। हयन, बुरी हयन, लेकिन वतना नाई कि अपने पतोहियन के सताई, अपने पतोहियन के थकी हारी रहे, तब उन्हन के समझी ना। अब कुछ हुआ, हमार पतोहिया हमरे जिगर के टुकड़ा के लइके आई, हमरे बिटिया के लाई है, तब तोहरे लोगन के हम काहे ना सेवा पानी करबै? आय? जानत हो, गुठली हमारी पेट पछानी बिटियावा हुए, वो हमारी गुठली ना, हमारी कुली हुए, कुली। हाँ सासू अम्मा, उ त जनता बाटे नी, निछावर करत बाटे जानते अपने बेटियनी पे। अरे काहे ना निछावरी करी? हाँ? जनम दिहे हने जनम अपने बिटियनी के। जाने पीरा भा बाटे हम्मै। त लड़िका के जनम दिया त पीरा के नहीं सहत बाटे? अगर ई लड़िका के जनम दे दे बिना पीरा के, त लड़िका के वैल्यू कैसे पता चली? ए सासू अम्मा, लड़िका के भी वैल्यू होत है, कम से कम ई दर्द के बहाने समझत नहीं, ई हमार लड़िका हम पैदा किए हन, हमें दर्द भय रहा, हमें पीरा भय रहा। अगर वैसन बात भय ना कि बिना दर्द का लड़िका हो जाए, त लड़िकन का वैल्यू ना केहू कराई। हे मोटका, बतियम त नानी त हई जाती बाटू, तुमसे ना का जीती पाए बा, अना हम जीती पाई भी। चला चिपाई मारी का डारी लियो डारी, हाँ, फिर सूता बैठाओ, हम तोहारी ना आई का चादरी नाई खींची। आय रे हमार दादा, या बहिनी लोग, भैया लोग, जब से आए हन अपने बुआवा के नाई देखन, बेचारा कहाँ बाटी? गए रहन त सही सलामती रहन, सुने हन कि बीमारी बाटी, बीमारी। जाई देख ली वनहू के दादा, का हाल चाल बाटा वनिका। हाँ? तबले ही आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिया, और वीडियो का लाइक कर दिया और शेयर कर दिया, और हाँ, एक ठो प्यारा प्यारा कमेंट करे का ना भूला जावा जाई। ओह, अरे मोर दैया, अरे मोर देवा, ओह, अरे मोर माई, अरे मोर दादा, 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 अरे मोर ददाई, का बताई, का बताई, बड़ा पीरा होत है दादा, दहिया भर टूटत है हमारी, जैसे लागत है बोटिया बोटिया का तूरत है, काटत है, पीटत है रे हमार दादा, अरे बाप, अरे बाप, हमें का होई का दादाई। भौजी, ए भौजी, भौजी, एक लोटिया पानी दे देती भौजी, बहुत पीरा होत है, दहिया मुटकाला ना पाइब। ए हमार भौजी, भौजी हो। देही में एतना पीरा होत बाटे, एक लोटिया पानी नहीं ले सकत बाटे, हाँ? वो हमारी बिटिया आई है थकी हारी, हमारी पतोह आई है, कुल इनका खाना हमें परोसे के बाटे। तोहरा घदन का हम सत्यार भई का खटिया पोल ली बाटे नी, हाँ? देखत ये किस परी है खटिया तुरत बाटे, ना काम का ना काज का, खाली दुश्मन अनाज का है, हाँ? बहिनी लोग भैया लोग ना कुछ करना ना धरना, खाली मूड़ पटक के मारना, उहे वाली है। बैठा बैठा खटिया तुरत यहाँ सूते सूते पानी हमसे मांगती है, हमसे पानी। इतना इतना काम हमरे सिरे बाटे कि का बताई। अबहिन जानत है पतोहन के खाना खवाए के, बिटिया के खाना खवाए के, नाती पोता के खिलावे के बाटे। हाँ, गाय गोरू के देखे के बाटे, सानी धानी चलावे के बाटे, अउर त अउर कोयर काटे के, बर्तन मांजे के, बहारे के, सैते के, हम्मे एतना काम बाटे। तुहाँ खाती हम सत्यारी हन, एक लोटिया तुहाँ पानी लाई के दी, उठ के नाई लाई सकत बाटे, घुनी गा है तोहरे दिया, हैं? घुनी लग गा है इन घुनी। अरे दादा, अरे दादा, ई सही में भौजी नाई उठ पाई बाए, जैसे हम्मे लकवा मारी गा है, दहिया वहिया लुंज होई गा है भौजी। रहे दे, रहे। अगर नाई तोहरी मना बाटे हमें पानी दिया का, त ना दिया भौजी, पियासा मरी जाबी ही खटिया पे। धमकी केका देती बाटियो? केका धमकी देती बाटी? तोहरे धमकी दिया, हम तोहे एक लोटा पानी लाई के दिया बाय। ए नंदा, भुलायब ना, जब नई नई हमार बियाह भय रहा, त तू हमसे एतना एतना काम करवावती रहियो, आ एतना एतना ऐब निकारत रहियो हमरे कामे में, हम उ दिना भुलाए नाई जाबे, जानियो। कब के बात या कब लइका बैठी बाटियो तू, बीमारी बीमारी में मतलब उ कुल बात उभारे के चाही भौजी। तोहरे ही नाते हमार कुल कुल करमा भय रहा। तोहारी माई हमें लतवे लात मारे रहीन, तोहारी दादा जवनी है हमें गरियाए रहे, हमरे मर्दा के तोहरे लोग काव से काव कहते रहो, मेहरी का गुलाम, यस वस। आवाज घरी हमही से पानी चाही, हमही से। ए भौजी, रात गए बात गए भौजी, तभी नाई अकली रहा। अकिल हुआ त भौजी त काहे, काहे तोहरे संगरिया हमरा कुछ करते? अकिल रहा भतारी काटो, तू जानी का अनजानी बनते रहियो। तू ना हमें खाली खाली मरुआवे चाहते रहियो, हमें देखे आघाती रहियो। बुआ, हे बुआ, ठीक बाटियो? बुआ हो। का ठीक बाटन बहिनी? तोहारी सास ही हमें ताना पे ताना मारती बाटी। एक लोटिया पानी का मांग लिहन, जैसे इनका परान इनसे मांग लिहन। अरे बहिनी, अब का बताई, बड़ा ससतिया बाटे। मने, केहू का धीड़ा नाई रहा के चाही बहिनी। देखतिया, खटिया परी हन, हाथे दिया लूंजी बाटे। यही की नाते इनसे एक लोटिया पानी मांगेनी, लेकिन पानी देख बजाय भाषण देती है बहिनी, भाषण। ए बहिनी मटका, मटका हमरे बेटा के लगे फोनी लगावा, कह दे आई कि अपने अम्मा के लाई जाए, लाई। मारी एतना सासत कई का, अभी जाए तैयार होई गई मेहरारू। जा, जा, तोका रोके के बाटे? अगर हमार पतोहिया रोकी ना, तब उ हमारी दुश्मन बनी, दुश्मन। 36 का आंकड़ा होई जाई हमन के बीचे। ई का बात करत ही सासू अम्मा? ऐसा नहीं बोले के चाही। अरे ऐसा काहे ना बोले के चाही? काहे ना बोले के चाही ऐसा? जानती हो, जब हम नई नवेली दुल्हन बन के आए रहन, बड़ा सताइस है हमें, बड़ा सताइस है। एक लोटिया आज पानी मांगती है, वहाँ बिचवा में ना हर एक चीजिया में ऐब निकारत रही, हर एक चीजिया में। हाँ, एतना एतना अपने माई से हमें मार खवाए रही, झटवा उखरुआ उखरुआ कि का बताई। हाँ, ए बहिनी मटका, पतोह रानी, आज घरी रुपमतिया हमसे बदला लियती बाटी, बदला। हे बुआ, लेकिन तुहू गलत किहे रही, काहे हमरे सासू अम्मा के मार खवायू? हाँ? एकदम हमरे नंदियन घतनी हूँ, एकदम। हे नी नाई बहिनी रहानी, तब उ जमानवा उहे रहा, अक्किल बुद्धि नाई रहा, लेकिन अब रूपमती समझिए तब ना, एना समझावत समझावत मनई मरी जाए, लेकिन ये समझिए नाई। हाँ, यह बात ही सही बाटै। आय, उम्र के साथ ही साथ मनइन का दिमागा बाढ़त बाटै। जब उह टाइम पर लड़िका रही तू, तब का समझते रही हुआ अबू? अरे, कुछ समझती रही चाहे ना, लेकिन हमें दुश्मन जरूर समझती रही। अरे, एन्हे, एन्हे यह जेरा कहत बाटै ही दाली से हम नहुआई दी, लेकिन का करी, और दाल है नाई हमरे लड़िकन का खाई का, नाई तो एन्हे ही दाली से नहुआए होते नहीं आज। ए बुआ, बुआ हो, कौनो बात नहीं, उठ जा हमार बुआ, उठ जा, चलो खाना खाई लिया। नहीं बहिनी मोटका, हमरे दमी नहीं, हमरे जांगर नहीं, हम उठी नहीं पाई। ए बुआ, गोड़ी लागी, बुआ काहे ना उठ पाई बुआ हमार बुआ? ए बहिनी, नहीं उठ पाइबा त नहीं उठ पाइबा, तबीयत खराब है बहुत जोरी हमारी, हमरे जांगरी बली नहीं बाय, का बताई बहिनी, हमार भैवा गा बाटा दवाई आना है, अब जब लइके आई दवाई खाई ले फिर उठाबे, ठीक बाटे। जा तोहरे लोग खाए वाई लोग खाब जा। वैसे भी हमारे भौजैया हमें देखे ना चाहती है नगिनिया, उ जानत बाटी, जानती कि जब हम अइबे खाए ना त उ खबवे ना परोसी। ठीक बाई, जा तोहरे लोग खाए वाई लियो, अब बची कुछ त हम खाए लियो, नहीं फिर साँझ खाबे। देखा, हमरे पतोहिया बिटिया के समनवा ऐसन ना तू लाचारी बनाओ, या तनी ना सीधी सादी भोली भाली बनाओ जानियो, हमरे पतोहिया जानत, हमार बिटियावा जानत, तू केतना पानी में बाटियो। देखो नंदो, तुहें हम खाना देब, जरूर देब। अइसन नाई बाटा कि तुहें खातिर हमार खनवा घटि जाती है या तुम खा बैठे जाती हो तो हमार खनवा ओराई जाती बाटे। लेकिन भौजी, तू ही तो चाहती बाटियो ना हम खाई ना पी ना। ठीक बाटा भौजी, जैसन तू चाहबू वैसा होई घरा में, अउरी का। ए हमारी बिटिया, बिटिया गुठुला, हमार भतीजी, जा तू खाई ले हमार बच्चा, इतना दिन पे तू आई हो, अपने माई के हाथ के प्यार से बनल खाना खाई ले। तोहरे बुआ का भा, जीहैं त जीहैं, नहीं मरी जइहैं। ऐसा ना बोला हमार बुआ, काहे मरी जाबू? अबहीं त तुहे तोहरे लड़कन का बियाह करे के बाटे। होई लड़कन परिकन का बियाह, जे जी जागी त करी बियाह। हमरे माथा नाई लिखा है केहू के बियाह करब हम। देखतिया बहिनी, देखतिया हमरे बिटियावा के, हमरे पतोहिया के अगवा केतनी भोली भाली सीधी साधी बनती बाटी, जैसे लागत है दूध का धोई है, दूध का धोई। यानी कहीं ना रग रग से हम वाकिफ बाटेन, या केतना पानी में बाटी। लेकिन नाही, हमार पतोहिया तो समझी नहीं, वका लागी हम अत्याचारी सास होई, जैसे नंदन के ऊपर अत्याचार करी थे वैसे अपने नंदिया के ऊपर अत्याचार करी थे। ये तो बहुत ही बड़ी तमाशा होती बाटे जीजी। चला जावा जाए देखा। का जाबू देखे? ई लमा जन देखे खो देख लियो। खाबो अब ऐसा नहीं हमरे खाबे। केरा वेरा लाए रहन, खाई लिहे बाटन, जाइत बाटे सूता। ए जीजी, लेकिन एक बात बताइब तुहैं, एक बात तुमसे कहब जरूर। जीजी हाँ, अपने घरे सुकून त अलगे मेर रहत बाटे, दूसरे के घरे दुआरे रहो ना, मना लागा रहत है कि अपने घर में का होत होई, लड़के परिके का करत होइहैं, आ घरी का सुख त घरी का सुख होत बाटे। रिश्तेदारी फिश्तेदारी में नाई मनी लागत। इतना दिन रहेन हमरे हुआँ, लेकिन एक्कौ दिन चैन का नींद नाई सूतेन। यही के नाते आज ही जुनिया सूतब दुपहरिये से, आ बिहान सुबेरे उठब। हे जीजी, तोहरे साथे हमहू सूतबे, अकेले जे सूतब त केहू न केहू आए के जगाई देई। अच्छा चल, चल हमरे सूता जावा जा, इनके लोगन का करे दे जौन करती हैं। चला उठा, चला। इतना नौटंकी ना देखावा, हमरे पतोहियन के अगवा, हमरे बिटिया के अगवा। तू लाचारी ना बने का कोशिश करो, बेबस ना बने का कोशिश करो। जैसे उन्हन के परोसब खइहैं, वैसे तू परोस देबे थरिया, तू खाई लिहो। हैं? बुढ़वा तो हमें गलत समझते हैं, तोहरे कारण हमार पतोहिया, हमार बिटिया हमें गलत समझी है। भले 100% गलत तू रहो, लेकिन देखाई पड़ी कि हम हयन हम। हम नाई खाब भौजी, जा तू खाई लियो। ऐसा ना बोला हमारे बुआ, चला खाई ले बुआ, चला खाई लियो। हे बुआ, इतना दिन पर हम तुम्हें देखे हैं, तुमसे भेटान हैं। बुआ, हमरे संगरिया बैठ के दुई कवर खा भी नहीं खाई सकती बाटी तू। बहिनी, खबर तो हम खाई लेई, लेकिन तोहारी माई हमें देखे आघाती बाटी, यही के नाते हम जाबी नहीं। तोहारी माई हमें देखे नहीं सधाती त का? हे मुल्हराव, भतारी काटव, अब ना खाओ एतना भाव। ई जवन तू करत बाटिउ काव काव ना, मारब अब भुभुनवा फूट जाई, हाँ नाही तौ।